सरी रहू घरे में, इहे लाज शरम धोइ देत गा हा। अरे आई भौजी। बाहरे बैठत गा हा तू सबे, हाँ? ए, कहाँ बाऊ? बाहर आवा। का है? दिन भर घरे में रहा तू, तू बाहर में नाहीं रह पावत हू। घरे में रहा तू, बीमारी उमारी इतना हो जाता। चला। बीमार वैसे इतना दिन से कहा थे, चलो दवाई देवाई दे। बुखार, अरे तोके तो बुखार बा यार। बुखार बा, चला। नाहीं दिखात बा, नाहीं बुखार बा। अच्छा चला, हुएँ निमिक पेड़े के नीचे खटिया बिछाए हुई है, चला। चला हुएँ निमिक पेड़े के नीचे बैठा। अब ये दिन पकड़े रह, जैसे हो तो एकदम बीमारी आट, हम चल सके अपने गोड़े हाथ। अरे वो हम जानत ही चल सके तू। अच्छा चला तू उधर से चला, हम इधर से आवत ही। क्या था, बिना तकिए ले आए होता। अरे बैठ तू ने तकिया, दिन भर सोए रहत हऊ और तकिया ले आव, तकिया ले आव। गोड़ौड़ा पिरात बा का? गोड़वा दबाई दे। ए, हाँ। आज तक अपन माई बाबू का पैर ना दे, तुहार पैर दबाए चलते ही। माई बाबू अच्छा, अच्छा ना। माई बाबू ना दबाए, हमरे दबाई दे। अच्छा, ठीक है। कहीं कहाँ से आ गए चुड़ैल? ढंग के। जाए दे यार, वहाँ गाँव देश देखी कहीं भतारे से जौन है गोड़ दबवा। लाज शरम त बटवे नाहीं की है, एकदम दुआरे बैठ के कहत ही गोड़ दबाई दा। अच्छा, एक बात बताओ, तू बीमार रहा था तो और नहीं सेवा करित का? मेहर के फर्ज होत है कि आदमी के सेवा करे के। हाँ, भतारे के ना फर्ज होत है हाथ गोड़ दबावे के। ऊ त अलग, मतलब, रूमे में रहत है तब होत है, दुआरे बैठबू त, मतलब, मरद ऊ करत है का? मेहरारू के गोड़ दबावे त फलाना ढिमकाना सब। आदमी के बड़ा फर्ज बनत, खाली घरे में तू कह सकत है, बाहरे नाही। अरे त गाँव जवार में, मतलब, हमर इज्जत थोड़ा कम हो जाए ना, कहीं फलाने आदमी अपन मेहरारू के गोड़ हाँ, तो अब तू बाहरे कोनो हमसे काम करवाए ली है? एक तो हमार कई दिन से तबीयत खराब बा, कहा था खून टेस्ट करवा दे, खूनो ना टेस्ट हमार करवा तो मर जाब ना, वो दिन तुम्हें पता चले। तब देखी तो केकर लगे लुक लुकात है, हाथ गोड़ के लहा के नीचे। पगा? ना, ना, कुछ, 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 कुछ ना। कुछ कहबो जिन की है? नाही, हम कुछ कहबो। इतना दिन से हमार तबीयत खराब बा, नैहरे पहुँचाए दे होता, तब मम्मी देख ले होती न हमके। कहो, जल्दी चल। तू बीमार रहू, पसरी रहू घरे में, इहे लाज शरम धोइ देत गा हा। अरे आई, आई भौजी। बाहरे बैठत गा हा तू सबे, हाँ? भौजी, घर में गर्मी होत रहा, लाइट चली गई, हम कहीं चले नहीं। अरे, गर्मी होत रहा तो एसी लगवाई दे, इन्वर्टर लगवाई दे, कमात हा पैसा ना। कमाई, अगर भौजी हम महीना के 1 लाख, 2 लाख कमाई ना, अबले एसी लगवाई दे रहती घर में, पैसा बटबे ना की कहाँ। मेहरारू पीछे तू कुछ भी कह देबा। नहीं, इन्हें भी ना कह दे, लिया के फराक। सबेरे से उठ के इतना खटत यही खेते बाहरे, हम कुल काम ही काम कई ना आवत यही, तोहार मेहर तान के सोवे 7-8 बजे ला, और तू उठा तो वही मेहरी के पीछे लगा रहा, मेहरी गोड़ दबावा, साड़ी कचारा, लुगा कचारा, यही कुल तू करबा और कुछ ना करबा। ऐसा दे तो तबीयत खराब हो गई। काहे भौजी ऐसे गाँव इज्जत गवावत हो? जाना तू ओकर तबीयत खराब बा, तब्बो तू भौजी ऐसे ऐसे कहत हो। तुहार बात हमके थोड़ा जमत नाई बा भौजी। हमार बात ना जमत ना भौजी, भैंस बरधा देखात है ना, दिन भर खेते में खटत रहा है, ला खुरपी पकड़ा और जाए के दुई बोझ जोन्हरी काट के लेके आवा, भैंसी के बाल कनावे के बा। चुप रह तू, अबे भौजी सुनिए तब। अच्छा जा, भौजी, हम तुरंत जा, काट के लेके आवा। अबे जाई? अबे जा, पूछा ना। बहुत धूप बा भौजी। तो मिलाई ना जाबा। जा, हमानो कुछ खाए के मन करत ले आउ। भौजी, तबीयत खराब बा, जाई बजारे? हाँ, जा। खबरदार से अगर तू बजारे गा, सीधा चला जा खेते में, हटा, उठ जाई ऐसे। ए बैठी हैं चुपकलिए से, जौन हउ घरे में दिन रात चबहिन बिना, चबहिन बिना ना बीमारी धरे बा। काम करे को बीमारी धरे, भैजा आ जाए, उल्टी आए। देख ला। अच्छा। तोहरे मेहरारू कैसे बोली है? 4 साल बियाह होइ गया। दे तू भौजी है, बोले बड़ बड़वार है, तो कुछ बोले थे सही लेवा कर। अब नदी गियाड़ू तोहरे समझ में ना आवत तक भौजी का कहत ही है। अच्छा भौजी हम जाते हैं, चला ठीक बा। जौन दिन बताई तोहरे भैया से कुल बात ना, वही दिन तोहर पता चल जाए। एकदम तू सब बात कह दिया, ए माई ए ओ, दोनों जने वैसे ही भाया। और तू ई जौन मन लटकाई के बैठी हऊ ना, मन जिन लटकाई के बैठा, जाए के पानी लई ला, नहाई ला, धोई ला और चट्ठे बर्तन धरा बा। कह दे नहाई, एक तो तबीयत ना है, सब चार दाई तू नहवते ही हऊ हमें। हाँ, तो नहाए हऊ ना बहिनी, हाँ। जाए के बर्तन माथ धोई ना आवा धरा बा। और हमें आवत ला एको बर्तन आँखी देखाए के ना चाहे। कहाँ जात हऊ? जात है यहाँ तनी काम बाटे, जाई यहाँ पैसा दे आई, लेहे आई, देखी पैसवा मिले तो लेहे आई। कामो ना रहा, तबो तू गाँव गाँव घूमत रहा, और आदत खराब हो गई। अरे, त हमरे बराबरी ना कई पाबू, काऊ हमार आदत खराब बा बहिनी, काऊ खराब बा बतावा? काऊ खराब तू मनसेधू सामने गचर गचर लड़त हऊ तोहार। तोहार कुछ थोड़ी बोलते, हमार तबीयत खराब बा, ऊ का? त हम जात यही पैसा वैसा लेके आवत यही और बर्तन धोई नहीं आऊ। ठीक। हाँ, और जाए के तनी से मुड़े तेल ओल दवाई ले, मन जिन लटकाए रहा करा हरदम। उनका रात हम दवाई देइत है, हमार तबीयत खराब रहत, ना कहीं आज दवाई देवत है। गई। ए, चला आवा, गईन वो गाँव में। गईन, गईन। आवा, गईन। अरे देखा कहीं से छुप के देखत त ना हइन। अरे ना देखत हन, गईन वो। उनके ज्यादा जल्दी लगी रहे हुआ है। अच्छा ठीक बा, आवत है। हाँ बोला। पहुँच गए हैं का? अगर बोली ना खुरपी खरपा लेके। अरे तो ना जीती तो बहुत सुनाई, दिमाग हैंग हो जाता है हमारे कभी कभी। मुड़े पे तेल धर देत, ना सुने ना। और एक दिन भौजी बोल दिन खुरपी लेके चल देन खेते में, आटा में तो गुस्सा आई। थोड़ा शर्म उरम बात है, थोड़ा बहुत भी। तोरे शर्म बा? बताओ, हम खेते से आए हैं, पानी उनी नहीं पी कुछ सकत हूँ। अच्छा ठीक बा, हम पानी अब दे देबे, पहले आ जा बर्तन धोई दे, तबीयत खराब बा, देखत है। थोड़ा भी शर्म ना आवत बा तोके? देख, हमरे के तते बुखार बा। ओसे ज्यादा हमार डेंजर बा, तू कहते बुखार बा। तू घामे में से आया नहीं, जा धोई दे यार, मजाक जिन किया कर, जा उठा। ऐसे मत बोला करा यार। जा भाई, आज है बिना मतलब कचर कचर करी, अच्छा ना लगे, जा उठा। देखा दादी देखत हन उधर से। तो दादी देखत हन, देखे कौन देखे। जान ना इनका पता, इनका तबीयत खराब है, जा उठा। मतलब हम ही बर्तन धोई? दुए थरिया पे एक लोटा बजाता धोई नहीं ते। हे भगवान, ऐसन मेहरारू ला से बढ़िया बा कि हम रड़ुए मर जाए। मेरे पौवा ना बेटा, जान ली। अरे मम्मी। ए, धोए वाला कहाँ बा? माटी से मटिया आई देता है। अरे मार यार। रहे थे इतना तो सीख लिया कर, बर्तन सर्तन करा। दुनिया के मन से दिन खाना पीना बने परोस देते, तुम्हें बर्तन नहीं धोआ जाने है। तोरे जैसन मेहरारू से बढ़िया बा कि का बताई हम, बियाहवे नहीं करती। कथा बिना कूदा रहा चार टांगे, बियाह कर तोसे कर ना जा खाट निपुल ले भाई। हमके पहले थोड़ी पता रहा कि हमार कर्म इतना फूटा बा कि तोसे हम बियाह करती। तब तक कहा, "बाबू सोना, तू जोन कहबू तारा और चांदा तोड़ लिया के धई देबई। यहाँ बर्तन न धोआ, चांद तारा तोड़ी ही नहीं बाबू।" ज्यादा बोलो जिन, ठीक बा, वो बियाह से पहले बस कहत रही, बियाह के बाद हम सोची तू सुधर जाबू, लेकिन का बताई, जीवन धन्य कह दे वो हमार तू। धन्य न करत, तोरे से पति पाए के हम, हमार जिंदगी धन्य होई गयो बा। कम से कम चूल्हा चौका बर्तन कुल तो सीखे है। और जो न सीखे है। वो हम धीरे धीरे सिखाई देबई। हाँ, कबो खाना बना, कबो ओमे जहर डाल के दे दे, खत्म हो जाबो। का कहा? ना, ना, तोके ना कहत रहे, अरे, वो चीटी आगे रहे, वही कहत रहे, खत्म हो जाबो। जल्दी, जल्दी धो, जल्दी, जल्दी। जल्दी, जल्दी धो। चाहिए बना के पियाई दिया, रस के मुड़ो बड़ा भारी। हाँ, चाय ना पे तोके जहर पियाई देते, पी लियो। जहर पियाया अपने बहनी के। जहर नाहीं कहीं यार, कॉफी कहीं तोके सुनाई ना देत बा। कॉफी? हाँ। अरे मोरी माई रे माई, इहे दिन देखे के हमई रह गया रहा। कहो हे, इहे दिन देखे के हमई रह गया रहा। का दीदी? इहे दिन देखे के बा, तोहरे लाज शरम बा, तू मेहर के, मेहरारू जात पाई के तुम खटिया चढ़ बैठी, मन से तो तू बर्तन धोआवत हो, हाँ? इन्हें मना करत रहे, यहाँ आवा, ए मोहतरा खड़ा है, ए। जितना तोहर गाला चलत रहा, हम ना सुने, हाँ? अपने मन से माते क्या हन? और इन्हों का जरूर नाती बतावत है। करे ले। ये गाड़ी। तोके कह रहे दुई बो जोन्हरी काटे, जोन्हरी काटा। अरे भौजी गए रहे वो सांप देख ले, भाग के चले आए हैं। भाग के चला यहाँ, आप मेहरी काम करे, जौन मेहरी काम करे, चाहे वो काम तू करत है, ते बर्तन धोवती है। नाहीं भौजी, वो भूख लगा रहा, ओकर तबीयत खराब, हम सोची धोई के खुद खाई ले। अरे ओकर तबीयत नाहीं खराब बा। हाँ। जान बूझ के नकल करे बैठी बाटे ई। ई हरामी हमरे घरे में आ गया ना, हमरे घरे के विनाश होत बा, कुछ नाहीं होत बा। करे नदी गाड़े, राने पड़ोसे देखत ही है, मावक पतो दूध उठाई है ना, कभू मावक बर्तन माजत देखे है, उन्हन भतारन के देखे माजत। नाहीं भौजी, हम कहें तू गाँव में चले गए जितना तू मेहरी कपारे चढ़ावत है ना, उतना ना भोगत कहे का रहा। और तू यहाँ आउ जमाई ले भाई, अंगड़ाई लेत हऊ खड़े खड़े। हे भौजी। मुस्की मारत हऊ। का करी, रोई? एक काम करा, अपने मेहरी के कहि द्या, अपन कपड़ा लत्ता बैग सैग उठावे लेके चली जाए नैहरे। अगर ऐसे रहे बा तो आज का चली जाए हमार घर छोड़ के। हम पूरा काम अब अकेल घरे कर सकी था, हमार जांगर ना जा रहा बा। तू आज का हमार घर छोड़ के जा, चली जा, यहाँ से तैयारी करा, हटा। सुनत है? हाँ, बोला। हमार मूड़े के पीरा बहुत ज्यादा होगी, हम जाते हैरान करे। भौजी, जाए मुड़ी उड़ी दबाई दी। हम जात ही, आया ना थोड़ी देर में। हाँ, तू चल, हम आओ। भौजी, हम जाई तब। यहाँ आओ भैया, तई बैठ। हाँ भौजी। ई बताओ। हाँ। रानव पड़ोसे दू दू ठे सबकर पतोहु आई हैं, सबके घरे बहिन बिटिया हैं, अउ तई एतना मेहर गुलाम भा जात है, जवन मेहर कहता उहै तई करत है, जौने रास्ते कहता उही रास्ते तई चलत है। भैया, ई कब तक चले? नाहीं भौजी। नान के लड़किया लाग हईन, हाँ? नाहीं भौजी। हम तो कहत ही भैया हो, अबे समय बा, उ बिना दहेज के आई बा, एक भी दहेज नाहीं लइके आई हईन। और ओकरे बाद तोहार मेहरारू खाली नखड़ा करत है, बहुत नकलची बा, ओकरे कुछ दुख दलिद्दर बीमारी सेमारी नाहीं बा। उ जानबूझ के ऐसे करत है, खटिया बैठे बैठे खाना पाई, पानी पाई, और तू ऐसे कुकुर बाया, बोलाए हमार गोड़ दबावा, दौड़ा जाबा, गोड़ दबाउबा। अब तोहसे बर्तन धोवाई लेस, त और काउ नाहीं करवाई सकत हूँ। हम तो कहत हई ना, ओके शासन लगावा जाए के, ओका कह तै हमार घर छोड़ के चली जो, और चाहे सुधर, ओके दू चार थप्पड़ मारा हींच के, जब मरबा तब ओकर दिमाग ठिकाने आए। वैसे तो भौजी सही कहत हैं। चल, ओके सबक सिखावे पड़ी लागत बा। हमार जवन काम रहा हम कइ देहे, हम तो ना चाहे कि परिवार में बिगाड़ होई, देश दुनिया देखे हंसे। अच्छा भैया, ई बताउ तई। हाँ भौजी, बोला। हम तोका कह के गए कि जाए के भैया दुई बोझ बजरा जोरहरी काट ले, भैंसी के बालई बा, त गए रहे कि नाहीं गए रहे खेत? अरे भौजी, जात रही, वो हमें बुलाए ले रहे हैं अपन काम उम करावे बदे। तू चला आया। हाँ भौजी, का करी? तोरे ऊपर कुछ कई करवाई त नाहीं देहे बा? हाँ? का पता भौजी, हमें समझे में ना आवत, जब जब बुलावत है, हम चले आवत हैं, कुछ समझे में ना आवत, जैसे लगता कि दिमाग के कंट्रोल करत बा। अरे, त अपने आप के मजबूत बनवा, मेहरी कहा जिन करा, जाए के ओका सुधारा पहिले। जितना काम तोहसे करवाए बा, इतना ओकरे अंदर डर भरा कि उतना तू कहा, उ दौड़ के करे, कितना बीमार रहे। आई समझ में? सही कहत है। अच्छा ठीक बा भौजी, हम जाइत ही ओके समझावत ही पहिले। जा। ठीक बा भौजी।